हमार ये मुड़िया बहुत पिराती है राजू नहीं के, 3-4 दिन से। मुड़िया पिरात है? हमार फोड़ देता, फोड़ के। देखते तो। रखा, सही कइ दी तहार। अरे भाई हो। का बा हो? अरे राजू, का उंगरी फोरे कहेन, काव करे उंगरिया में हमरे? अरे यार, तहार उंगलिया बढ़िया है। अरे। सही कइ देहेन ओका। ईंटा ऊंटा मार देहा का? नाही, आउ दवाई रही हूँ, आयुर्वेदिक दवाई। अब तहार जिंदगी में न पिराए आज बाद। जय राम दादा। भैया, जय राम, जय राम। भैया। कहाँ जाता? अरे भैया, हम जाते हैं एडमिशन करावे। एडमिशन करावे? हाँ। अब? हाँ, हाँ। उमरिया भैया कितनी भई बा तोहार? 5 साल। 5 साल? हाँ। अबहीं 5 साल के यार? हाँ भैया, तब जाते हैं। अब तक ना पढ़े रहे? नाहीं, पढ़े ना जाए पाए भैया। अच्छा। हाँ। तो पढ़बे? अब पढ़े जाते ही, वही हमरे एक जने बहुत खास आदमी लिखे पढ़ात है। हाँ। पढ़त यहाँ है। हाँ। हमार सढ़ुआइन हुए। अच्छा। उन्हीं जरिए हमहू हम जाते हैं। तब ठीक है। उन्हीं क्लासवा में रहबे? हाँ? उन्हीं क्लासवा में? हाँ, वही जौने में हमार लिखिए ना आवा। तब तो तोहका पीछे कइ देइहैं। लिख देइहैं तो लिख देइहैं भाई, जौन कइ देइहैं। तब फिर तू जा लिखवावा, हाँ जल्दी जा लिखवावा, पढ़ा। स्कूलवा में तो रहब। हाँ, हाँ, बस। हमारा अहम पहन, अब देखिए, एका लगाए के नीक लागत है कि ना लागत। हाँ, कुछ तो ठीक है बा भाई, देख। राम बली, जय राम लाल। जय राम, जय राम भैया। और? और सब घरे हैं, हम आवत हई। हाँ, का बात है भैया, ठीक ठाक है? ई चश्मो कहिया खरीदा है? अरे रहिया म पाइ गए परुआ भैया। अच्छा, एका हमका दे देते आप। अब परुओ पाए तो हम तुहें दे देई। भैया बहुत ज्यादा तुहें शौक बात ले लिया, हम तो परुए पाए ही, कौनो हम खरीदे ही। हाँ। नहीं, हम सोचेन हमका दे देते आप। ले लिया भैया, जैसे तुम्हें बहुत बड़ा प्रेम है तो। और भैया? ठीक बा दादा। ये का हुआ भैया, पहरे यहाँ? का हो? ये मोजवा? मोजा पहने है। आए के में मोजा है? ई? हाँ, महिला के आए कि पुरुष के? पुरुष के ना दादा, अरे, वह पुरुष का है। अरे, ये हमें लागत मेहरारू के मोजा हम पहन चला है। हाँ, मेहरारू खाइए एकदम, लेडीज वाला मोजा पहने यहाँ। ना दादा, तू तो हमार बेइज्जती कर दिया एकदम। अरे, बेइज्जती जो तू अपने करता है, तो हमहू कहते ही। जौन देखब, वह कहब। या दादा, तोरे लगे बैठऊ लायक ना है ना। भाई, सच्चाई कहे वाला तो बेजाई होबे करत भैया। का हो? का भैया? अरे भैया, भागा, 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 नहीं तो जान चली जा। का हो, का भैया, कहाँ आ चीज थोड़े भागा हो? अरे भैया, बहुत तेज खदेरे आ भैया, जान चली गई। का भा? आओ, बैठा, बताओ। अरे, बताओ दे यार। अरे, आओ, बैठा, बताओ दे। अरे भैया, आओ, बैठा। हाँ, बैठा जाओ। का भा हो? अरे, बैठा। हाँ, अरे। का भा? का भा भैया हो? तो वहाँ बताओ। अरे भैया, बहुत बड़ा रहा, खदेरे रहा। का खदेरे रहा भैया? चूहा। अरे यार, भैया। मारे एकदम धोए कइ दिया भाई। अरे हमार 5 कुंटल गेहूं सारे खाए लिहिन, धोए कइ देहेन। जा भाई, यही बताओ तो तुम्हारे एकदम। हमहू डेर मारा भागिन, हमहू खाए लिए। हम तो संपाद के फाट पड़े वहीं ससुर के जोना का कहते। और तू कह चूहा है, कितना बड़ा रहा? अरे बहुत बड़ा रहा। वही एक कहावती है भाई, खोदे पहाड़ निकली चुहिया। वही हाल तहार बा भैया। मारा परेशान कइ दिया दोनों जने। चला यार, इनके चक्कर में ना हो जाए, बहुत आदमी यहाँ यार। चला। आज से साथ में ना हो जाए सब, हाँ? चला यार। हाँ, जा, जा। कि बिछड़े हुए हैं हम। हे रजनीश, हे भैया, ये आई गए। का हो? आई गए। का आई गए भैया? भैया, ता 3.5 लाख वाली कॉलोनिया आई गए। कॉलोनिया आई गए? हाँ। क्या सारे रह के हम सोचे एक हफ्ता पहले हमार मेहररुआ भाग गई, आई गए। अरे यार, कॉलोनी आई गए, चलबे ओका बनोबे कि नहीं? हमें कॉलोनी ना चाहिए, हम सोचे मेहररुआ आई गए यार। कॉलोनी ले आ, मेहरारू दूसर मिल जाए। चला जल्दी। कहाँ भैया रजनीश चीरत फारत भागा? अरे यार, जाते पूरा गौवा में हौफा उड़ावा है। का हो? अरे भैया, वही ढकेलू की सौरी परी ब्या। हाँ। वही लड्डू के चक्कर में जाते ही। लड्डू के जुगाड़ है फिर। हाँ। का चलिए हम? यार, अब का बताई, चला। जुगाड़वा लगाए देबे ना। अरे यार, खवाओ यार। चला यार, तो आप ढकेलू भैया, जय राम। जय राम भैया, जय जय राम भैया, जय राम। हाँ भैया। अरे सुने तोरे हियाँ सौरी परी बा। हाँ, तो? हम वही लड्डू के चक्कर मारे, पूरा गाँव में हौहर मचा बा पूरा। अरे, सबके खेनौता दे दे ही। हाँ। हाँ, तो बिहान बरही आटे ना। नाही, कै बजे दी सी? बिहान बरहिया सबका नौता दे दे, दू ठी पिलैया है, वो बच्चा दे हैं यहाँ। क्या यार, पिलैया? हाँ, नेवता सबका दे, बिहान लड्डू बटे। लड्डू बटे बिहान, आ जाए। क्या यार, मूड खराब कर दिया तू तो, हमरे सब अरे, के कही तू से ही? अरे, वो गौवा में पूरा सब बताई ना, और बाबा पूरा एकदम। ऐसे जात रहा पागल हुए, बताई का? हाँ। हाँ, तू सब पागल है, वो खवा जाए ही ना बनाई के। हाँ, चला यार। भाई, चला। ए रजनी, अरे भैया यार, सबरा तुमका इनरिया खवाए दी यार, इनरी ना कहबे, अम्मा कुकुरी के माँ। जा फिर न कहो, जा। दादा, बहुत हम परेशान हो गए भाई। अरे भैया, कैसा परेशान हो गए भैया? अरे यही मेहररुआ से राजू। मेहरारू से परेशान है? हाँ दादा। अरे भैया, तुमसे ज्यादा हम परेशान है। वो कैसे? अरे नहीं, सड़वन से। अच्छा? हाँ। साड़वन से? हाँ, सड़वन से परेशान है। ले, हम मेहरारू से परेशान, तू साँड़े से परेशान। हाँ भैया। दादा, हम तो जानी हमहिन परेशान है। हाँ। तू हमहू से ज्यादा परेशान है। हाँ भैया, परेशान है।